70, 78, 72, 75, 76, 77, 78, 79, 80, इतना पैसा के के देबा हो? 81, 83, तोरे माई के, 85। 10-20 हजार रुपया हमको दे दा। लीलू भैया, हो गल पैसवा? 2000 रुपया, वही चाहिए, 2000 चाहिए ना? 2000 हम कह रही है। 2000 का ले ला ने? अरे भैया, आते कुछ और बढ़ा के दे दे, काम है यार। समय से दे दिया भैया, नहीं तो ब्याज ठोकब। तू समय से हम तोके दे दे पैसा, ठीक है? ना दिला तो ब्याज ठोकब। अगर दे दे तो पैसा दे, तब एडवांस देबा हमें? हो गल 2500 रुपया हो गल। एक महीना बाद लौटाए कले हुआ। हाँ। और एक महीना के 2500 के ब्याज 500 रुपया भयल हो। ठीक है, ठीक है। समय से दे दिया। समय से दे दे। चला, ठीक, जा। 10-20 हजार रुपया हमहू के दे दा। दे देता तो सही है रहत। एके कैसन पैसा वैसा देला ह? आय? ओ भैया। तोहू चाही का? हाँ, हमहू के 10,000 एके जुट्ठा दे देला। ई साला हमहू से तो लेले रहला 50,000। अब ये देलस नहीं। आय? एके साला के जुट्ठा दे तू पैसा। ओकरे कन से बहिन लेके आल पैसा। का करला पैसा भाई इतना, इतना? आय? कुछु करी, हमसे ब्याज से मतलब हो। का बोल, कोनो दिक्कत हो का ओकरे पैसा देले पे? नहीं, नहीं, वो ले लेके देबा ना करत हल्ली, पैसवा ना देत हल्ली उ। कल्ली के अभी 50 रुपया लेके ला, तुरंत समय से लाके देले से, वो 10 रुपया ब्याज लगा के देले से, 60 रुपया। वो 50 रुपया रहने, वही से तुरंत दे देले से, और ओके बढ़ा के 50 रुपया ना रहले, ऐसे दो तीन चक्कर देले से। वो 50-100 रुपया उ तुरंत दे दी, ओके 10-20 हजार दा देखाऊ ना देई। देली ते अबे दे दी, काले से एक महीना बाद भैया लाके दे देब, लीलू भैया। देखिया, देखिया, उ देखा देला 10-20 हजार, उ देखा। अरे चल बेटा, का सुबेरे सुबेरे दिमाग खराब कर तू गए? उ ना देई भैया, बात माना हमरो। ते हमके देता ना, तुरंत तोहार 1 मिनट में काम भयल, तुरंत लौटा दे। कल के 50 रुपया मा देलुए? वो तोहार मिल जाई 50 रुपया, चिंता मत करा, उ बस गल लिया। पैसा दे ओके देली ना, हमारू गहकी सही हो। लाई ब्याज से सही समय पे दे दी, एक महीना बाद 500 रुपया ब्याज लगा के देई। चला देखा जाई, देई कि का करला। दे दी तब। भागी जइहैं। भाग जाई उ। दे दे। ना दे, ना दे। कभी दे ना। अरे चल झूठा, कैसे न दे? अगर दे दिलस त का अपन मुँह छुड़वा देबे पिसाबी से ने? हाँ। चल ठीक हो। अगर दे दिलस बेटा, जन ले रहे। ठीक है, ठीक है। हाँ। ठीक। और ई ठोका ठोकी वाला, कोसा कोसी वाला काम कम करल कर। ठीक। पता तोके ना दिली, ऐसे तोके चीड़ लगत हो। नहीं, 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 हमें पता, यही वजह हो। ते पैसा मंगले, हम तोके ना देली है, यही से ओकरे बारे में ते अनाप शनाप बोलत हुए। हाँ, त हमको दे दा 10,000, हमको काम करे के हो। 10,000 ले बा, 10,000 के मुँहवा देख ले बा, 10,000 में करे सुन्ना वाला बतावा, सुन्ना बतावा। पैखाना बनवावे के, दू ठे सुन्ना होला, पैखाना बनवावे के हमारा। पैखाना बनवा दे बेटा, तोरा ने को चुगलखोर जनो होन ने। अरे भैया। ला देखा, फिर ना गल मांगे बदले। ला। बे मर्दवा, पैसा ना देब हम। अरे चाही ना यार, तू आपन है पैसा ला, ठीक है? का बल? काम हो गल। एकरे बात पे का बल गुस्सा गेला का? कौन बातों ते कर सुनला का? नहीं भाई, हम तो ना सुने हैं। का कैसे पैसा दे तू? अरे मतलब कि माई कहीं से जुगाड़ करके दे देनी, चल। जुगाड़ के दिलिन? हाँ, हो गल। मतलब तब पैसवा? तोहार पैसवा आतरे हम रखले रहली उसे यहाँ, हम क्या नहीं काल सरा काम देबा के इतना, हमके जब काम होई गल सरा काम ना देता, हमके रखले बेकार है। अब बस रख के तुरंत लालच बढ़ जाता, चल जब दारू पिए। देखले? ये वाला विश्वास वाला दोस्त। अरे भैया, गलती हो गई। गलती ना हो गल, तोरे बारे में बुराई करत रहले। बोला था, ऐसे, ऐसे। तो बताई, ई कुल पैसा ना, चाहे तो एनी टाइम मर्दा में एके पैसा ना दिली नहीं, तो तोरे बारे में बुराई करत रहल। 10,000। हमार 10,000 देले। तोके याद ना हो? तोरे बारे में बुराई करत रहले। पैसा हम दे देली यार, अपने मलकिन से जाके पूछू, हम उनसे कहे कि अब बता दे अपने उनसे। पैसा देबा? हाँ, ला पैसा अब ले ले। बतियावा। अब दा 10,000 हमके दा, तब काम करी हम कुछ। साले तो लेने के जैसन जौन चुगलखोर दोस्त हैं, वन्ने दोस्ती के बीच में दरार डाल लेन, समझले? तोरा ने के वजह से गंदा वाला ई दोस्त, ये दोस्त, दोस्त, दोस्त में दोस्ताना। हमने के दोस्ती ऐसा ना, एकदम बरकरार रहाला। भैया, गलती हो गल, का समय से ले जाला लड़का, ब्याज लगा के देवेला, यो ना कि फ्री में देवेला। अरे तो भैया, हम हमार ना देले रहलो, वही फ्री में लेवेला पैसा। हम ना देले रहल, हमार वही से हम चली गई। तो ना देला, अच्छा ठीक हो। एक बार इंसान से गलती हो जाला का, तो ओके पूरा जगह गंदा करे लगबे समाज में कि भैया, ई पैसा ले ली और दे ही नहीं। अरे भैया, तो हमार ना देले रहल ना, बतिया ई पड़ गल। ना देले रहल, तोहार चलनिए ऐसन हो। तू हमार अभी तक ना देबा, सही कहले। सुन, ई भुलक्कड़ ह, ई भूल जाला। तू सही कहला कर पैसा ना देला है। अभी हमरो पैसा ले लो, अभी देले ना। और तोरे बारे में सरवा चुगली करत रहल कि ले गल सरवा, और पप्पू पेलुआ पैसा न दे। ई चुगली करे के का एकर आदत है यार। नमवा का एकर छेदी हो। वो हम जानत ही, कहत ना। छेदे वाला एकर काम ज्यादा रहेला, आग लगाए वाला काम। आग लगा, हाँ, उहे आग लगावल हर जगह छेदी सरवा, ऐसन के सरवा होला बड़ा हो जाई एके पूरा। लगत है बहुत बड़ा हम तरक्की कर लेब छेद छेद के। तो बताओ, लीलू भैया ऐसे ना बनले नहीं, ई पैसा ऐसे ना आले लीलू भैया के लगे। 10,000 दा, चलिए महू। जाए के ऑर्केस्ट्रा में लूटत रहे तब जाके इतना पैसा आल है। बताओ, एके बतावल कर। कौन ऑर्केस्ट्रा में लुटला भैया? मजाक एके लगे तो कुल बतिया। वही ना ले, तुमको ना पता का? डलिया ले, डांस करके गल ले ले। तब के बताओ, चाहे तो लूटत आले ना बच्ची, का कैले पैसा? रखले हुए बचाए के? कुल पी खा गेली। पी खा गया। हैया हुए, ये तो के पैसा ना देले। ई लइका देख, अगर 2 रुपया वाला पार्ले बिस्कुट लेके आए, कही भैया ला बिस्कुट पहले तू खा, ना कि पहले अपने मुँहे कहीं लगइबो न करी। हाँ, तो कोई 2 रुपया वाला बिस्कुट खिया के तब ना तो के भिड़ावाला। मेहरारू भी लेके आवाला, कहला भैया जाके तू चेक करके आओ, हम पहले ना चेक करके आए। पूछा। कौन? देख, मर्द ही तो। मजाक ना कर सके इतना, लेकिन मर्दवा एकरे जैसन साला अगर चुगलखोर दोस्त रही ने, भगवान कसम खाए के बता रहे ने, दोस्ती के बीच में दरार। हाँ, दोस्ती में दरार डाल दी, सही बताओ। हम लोग ना एकदम जैसे लड़ाई झगड़ा हो जाए सरवा। हम जाती है अब, चल अब। कहाँ जात हो? अब आजू बात आए मत। बैठा है, बैठा। अब आए, आवा, आवा, बैठा। आए तो पैसा हमार लेके आए, कब तो सरवा पैसा लेके भाग जाए तब। सरवा करे, ई बहुत दलिद्दर सरवा है यार, हम जानत ही कि। तो कितना चाहता बच्ची? 20,000 रुपया दे। आज हम खुद से ले ले, 2,000 रुपया हमारे तरफ से। चला। ले बच्ची, तो पकड़ 2,000। वाह भाई वाह। जाओ, चला, जाओ। सारे के दारू पिए बस। जो, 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 जो बेटा, जो। चलो। आज हमारा दिल खुश हो, आज जाए डाली के संगे फिर मजा ले, पैसा फिर लूटब। हाँ। एक का double. Bye bye, good night.